जब जब बहारू अंगनवा हो सखी खनकी कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनकी कंगनवा। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनकी कंगनवा। बड़की दीदी, ए बड़की दीदी। का रे छोटकी? ए बड़की दीदी, मारी हमार जैसे मुड़वा धारे हैं। अबहिनी कहबी तो मुड़वा धर ली सबेरन सबेरे। ए बड़काई दीदी, आज छोटका को खाना बनावे के नंबर हुआ तो ड्रामा कर रही। कौनो मूड़ उड़ धरे नहीं बड़की दीदी, हम बताए दई थे। इनके नंबर पे खाना बनावे के तुमका कौनो जरूरत नहीं, तुमका पटाए रही, खाली पटाए। यह छछूंदर उफरे लागी सबेरन सबेरे। सोचा रहा तनिक मूड़ पिराए का ड्रामा करके छुट्टी पाए जाबे, बड़काई जिज्जी से बनवाए ले आबे खाना। तुम काहे मारी हियाँ खड़ी? तुम तो गोबर पाथे जात रही, फिर हियाँ कैसे आई गयू? हाँ, जाइत रहन गोबर पाथे। देखेन तुमका मारी मुँह बनावत पंजीरी है, चली आउत रही तो हम कहन देखी तो जाए कौन नखरा करे आई है। हमका पता है तोहार खाना बनावे के नंबर हुआ है, तो आई बड़की दीदी से यहाँ कहे कि बड़की दीदी हम खाना ना बनाए पउबे, आ तुम बनाए दी है। खाना बनावे के नहीं बड़काई दीदी, बताए दई थे। जब हमारे नंबर पर हम खाना बनाई तो इनके नंबर पर ही बनावे, बताए दई थे। ए बहिनी, जब मूड़ पिरात तो दवाई भीतरे रखी, खाए ले जाए बहिनी। और रह गया खाना वाली बात तो हम चाहे बनाई दई थे, लेकिन हम ना बनौबे बहिनी। हम बनौबे तो फिर मंझली हमसे गुस्साई जाई। ई खातिन बच्ची होरी अपने अपने नंबर पर सब जनी बनावत जाओ। हमारे बड़ा काम जाई जाए आम रखावे। जा, जा बड़की जिज्जी आम रखावे, तुमका का परी है देवरानी के दुख तकलीफ का। मूड़ पिरात रहा तो उन तिनी कहा चली आन, कौन हमारे शौक नहीं लागी बहानाबाजी करे खाई। का हुआ खाना पीना बनाई नहीं डारी तो हम? ए बहिनी, हमसे ना कहो, जा बनाई लिया जाए। आई बड़ी डरामा करे, इनका डरामा जैसे कहू जनता ही नहीं ना। तुम का मझिला हियाँ खड़ी खड़ी कानून नहीं करतू? गोबर पाथे जातू तो पाथा जाए। जा बहिनी पाथी आ जा, हमहू जाई जाए बहारी बटोर के, जाई जाए जौन है कि हम बनता रे। हे भगवान, चली चूल्हे मरी चले। अरे इतनी गैस सिलेंडर भरावा हुआ ते, तो भला ई बीत की गर्मी में यहाँ गैस सिलेंडर में बैठ के बनाए लेते खाना। अब बताओ भला लकड़ी फाटन में उफारी चले, धुआं में यहाँ ई बीत के गर्मी में यहाँ गर्मी ऐसा नहीं लागत, ऊपर से चली चूल्हा बारी चले। का जानी भगवान हमारी किस्मत ऐसे काहे लिखिनी। अरे इतनी वीआईपी घर में परे होई तो बढ़िया नौकर चाकर आगे पीछे होती। चली अब उफारी चले। बड़काई दीदी, हमार ज्यादा तबीयत ठीक नहीं ना, हम जाई जाए दाल भात बनाई डरबे, नहीं तो खिचड़ी बनाई डरबे। काहे के दाल भात बनाई डरी हो, काहे के खिचड़ी बनाई डरी हो? रोटी बना, सब्जी बनाओ। जब अपने नंबर पर हम रोटी सब्जी बनाई थे, तो तुम काहे का ना रोटी सब्जी बनाओ? ई बोली, चाहे कऊ बोले, चाहे ना बोले, सबका ढ्याढ़ा भर जाई, इन्हन का ढ्याढ़ा ना भरी। ए बहिनी छोटका, हमसे ना पूछो ई सब, सासू अम्मा से पूछ लिया जा, चाहे तुम खिचड़ी बनाई हो, चाहे दाल भात बनाई हो, चाहे सब्जी रोटी कुछ बनाओ, हमार पेट भर जाई, हमार टेंशन ना लियो, हम सब खाए लेब। सासू अम्मा खुश रहे और का करे कहिया, हम काहे कहिया मलकिनी बनी। अब बहिनी हम कुछ कह दिया, बस सासू अम्मा बरबराई हैं हमका, जाओ नहीं से पूछ लियो जाए। बुढ़ंचा से का पूछ ले जाए बहन, बुढ़ंचा से पूछा जाबे तो बुढ़ंचा बहिनी बताई दिया है कानून, ई बनाई लियो, वो बनाई लियो। नाई बच्ची पूछ लियो जा, नहीं बरबराबो करी है जाने। जब सबको पूछ पछोरी के खाना बनावा सासू अम्मा से, तो तुमहू पूछ लियो जाए। हमार नंबर रहा तो खाना बनाओ, तो हम बिना पूछे खाना नहीं बनाई था। ठीक है बड़कई जीजी, तुम कहतू है तो पूछ लेते जाए, बाकी करे तो हमका अपने मने का। जा बच्ची मंझिला, तुमहू गोबर फेंकी आ जाए, तुम काहे खड़ी हो? आ सबेरे सबेरे बहिनी होरी काहे लड़ाई लगत हो, हैं? अरे तिनिक अपने घर में तिनिक कबो कबो राजी खुशी सब जनी रही लीन करो। रोज महाभारत, रोज महाभारत शुरू रहत है। का करी बड़कई जीजी, जब एक मनई होशियारी देखावत त लड़े के परतई है। अम्मा रे, का कही त रहन, लड़िकवन का छुट्टी का चार रोज बची है, कही त रहन चली आई लड़िकवन का लइके। चंपा बिटिया, यहाँ का न पूछे वाली बात है, हैं? चली आओ। अच्छा, मेली बच्ची कहिया, उन्हन का कहि दिया, लड़िकवन का लाया, छुट्टी त हुआ ही न वाली है। ये अम्मा, बहिन ही लग गई ना, बहिन ही लग गई तैयारी बनाई था। चली आई अम्मा, वैसे बहुत गर्मी परत है, बड़ा जूबत है हियाँ। चली आ बिटिया, चली आ, दमादे से पूछ लिहा, सास से बताई दिहा। ये अम्मा, दमादे से तोहरे का पूछे के, बताई दिया, हम जाई जाए अपने नैहरे, लड़िकवन का छुट्टी होई गा, का कहिया ई? आ वैसे बुढ़िया टुढ़िया हमारी सास से का पूछे का, दू चुरकाहा से। फोन रख, फोन रख पहिले। कहाँ जाए के बात करत रे? का बूढ़ा, कहाँ जाए के बात करी थे? माने अब लड़िकन का हमारे छुट्टी हुआ वाली है स्कूल में यहाँ। हाँ, एक महीना के छुट्टी होई गर्मी के, तो घूम आई जा अपने नैहरे, आउ कहाँ जाबे? तो जाए रही हरामखोर अपने नैहरे, हमारी बिटिया तो आवे वाली है, उनका के बनाई खवाई? उनका बनावे खवावे बूढ़ा हम ठेका लिहा है ना का? बनाऊ तू खवाऊ तू नहीं, तुम काहे का हम बनाई खवाई? अरे हमारे तीन तीन ठई भौजाई हैं, हम जाई जा अपने भौजाइन से सेवा करावे कि हम अपने नंदन का सेवा करब? अब की तो चली गए ना तो जान लिया नीक ना होई। बोल दिया बस सूपनखा दिया बिस्के अपनी बिटियन कहिया रखे रहो जिंदगी भरी। हमसे मतलब नहीं, बताए दई था। का यार तुम पंचायत के गर्मी में यहाँ कचकचाहिन मचाया है? अरे कम से कम थोड़ा सहूर सलीका सीख लिया, तोहार महतारी यहाँ नहीं सिखाइन का कि बनियान उनियान पहिन लीन करो, का बनियान पहिन ले, गर्मी अइसन लागत है। अब काहे का यहाँ सास पतोह लड़त जातू, तोहार पंचन के लड़ाई से तो हमार जू ऊबि जात है। बेटवा रे, एका कूटि काटि दिया अच्छे से तो समझ में आइ जाए। अब भाई लड़िकन का छुट्टी का चार रोज अब बची, नैहरे जाए का आज से तैयार है। अब का करे के नैहरे जाए? अरे तोरी बहिनीवा अउती हैं, उनहुन का सेवा पानी कहियो कर दिन करे, खाली सेवा पानी करावे जानत अपने भौजाइन से, अपने नंदन का सेवा पानी कबो नहीं करे जानत है। कूटि काटि दे तो एका समझ में आवे हरामखोर का। कूटि काटि के तो देखाओ महतारी बेटवा, तो तुमका पंचन का हम बताई। अरे दादा, तोहार पंचन के लड़ाई से तो हमार जू ऊबि जात। जौन मन होय जौन करत जा, तुम सास पतोहन के बीच में हम नहीं आइत। चाहे या नैहरे जाए, चाहे हियाँ रहे। हियाँ रहा तो कौन बड़ा शांति से जिए दियात है। हरामखोर खाना कहे कहे तो हरामखोर खाना बनावत है, कपड़ा लत्तवा नहीं धोआवत, हमका धोआवे पर कौन गया हियाँ करत है यहाँ। अरे जाए अपन आठ आठ ठे लड़िका लइके, थोड़ा हमका खर्चा पानी छुट्टी न मिले। आठ आठ ठे लड़िका काहे का लइके जाए, हमहिन भारा मजाल। चार ठैन का लइके जावे, चार ठैन तुम बूढ़ा हियाँ से आओ पालब, ठीक है? हमहिन अकेला का जिम्मेदारी ना लिया, काहे का अकेला का जिम्मेदारी लई? हैं? पैदा करे आठ आठ ठै तो चार ठैन का जिम्मेदारी तुम लिया, चार ठैन हम जाई नैहरे लइके। आई हाँ बहिनी होरी, अरे जब आठ आठ ठै पैदा करी तो काहे का हम जिम्मेदारी लई? हैं? पाले पोसे महतारी बेटवा। आई था बहिनी होरी अपने नैहरे। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। यह सब तोहरे लापरवाही से हम बड़ी मनमानी करे लागे। जब एक तिनिक सुध करे रहा ना, तो यह तनी मनमानी ना करे, ना हमार सुनत, ना तोहार सुनत। तो का करी, आय? जब इका मारे पीटे या नहीं सुधरे का मान कहे, कितना तो इका मारित है, आय? जब नहीं सुनत है तो का करी हम? चला बहिनी, हमारी बिटिया होरी आई गई हैं, चंपा चमेलिया होरी, नाती नातकुर आई गई हैं, गर्मी का छुट्टी बहिनी हमरे लगे बिताई हैं, तिनिक हमारा जू थोड़ा दूसर होई जाई। बिटिया आई जाती बहिनी तो नाती नातकुर आई जात तो थोड़ा घर में रौनक ही दूसरी होई जात है बहिनी, बिटियन के बातें अलग रहत है। बुढ़ंचा, ए बुढ़ंचा। कबो तो सुधे मुँहे बात कइली न कर, जब काम परत तो सासू अम्मा, आ नहीं तो बुढ़ंचा। ए बूढ़ा, सब बात छोड़ा, ई बता हम खाना में का बनाई ले, आज हमारा नंबर हुआ है। आ तिनिक आसान आसान बताई दिया। ई तो कहा खिचड़ी बनाई ले, ई तो कहा दाल भात बनाई ले। काहे कि हमार मूड़ थोड़ा, मूड़ पिरात है, मने ज्यादा अबे तबीयत हमार ठीक नहीं ना। खाना बनावे वाले दिन तोहार हैजा भवानी जरूर तोही का पकड़ी ले आत है। तिनिक नीक नीक बनाई लिहिसु। खीर बनाई ले, पूड़ी बनाई ले, आ जौन है कद्दू धरा है वही का सब्जी बनाई ले, आ तिनिक भात बनाई ले, तिनिक रायता बनाई ले। काहे का बुढ़ंचा, काहे का भात बनाई ले, रायता बनाई ले, पूड़ी बनाई ले? ई भी के गर्मी में यहाँ गैस सिलेंडर भराउतू नहीं ना, आय? आ जौन है चूल्हे में हमका खाना बनावे का पड़ी, और इतना इतना आइटम गिनाई दिहा, जैसे कौनो लागत त्योहार हुआ, जैसे लागत कौनो मेहमान आवे वाले। मेहमान तो आइन वाले हैं, तबे तो कहे न बनाई लियो। कौन मेहमान आवे वाले हैं बीच के गर्मी में यहाँ बुढ़ंचा? हमारी बिटिया, हमारे नाती नतकुर सब चंपा चमेलिया होरी आवे वाली हैं। वो का है ना, स्कूल का छुट्टी वाली गर्मी न कई, तब हिये सब एक महीना रही है, गर्मी बितावे आवे वाली हैं सब। अब बना है नीक, मने बतावा भला, हियाँ सिलेंडर का ठेकान नहीं ना, आ चूल्हे में यहाँ खाना बनावे के पड़ती, आ जी सब आए जाती हैं तो एक से एक फरमाइश, एक से एक फरमाइश लगाए रही हैं। हमरे नंबर पर यहाँ तो और जानबूझ के ड्रामा करी हैं। अब बताओ भला, यही खातिर बुढ़ंचा इतनी इतनी आइटम बनवा रहे। हमरे नंबर में यहाँ फाटे के परत रहा का उनका सबन का। का है? अरे मुँह थोड़ा बंद कर ले, नहीं माछी घुस जाई मुँहे में यहाँ। नंदा आए रही, तिनिक शरीर मजबूत कर ले सेवा करे खातिर। काहे का बोलाए लिया तू बुढ़ंचा, ए बीच के गर्मी में यहाँ आया? आपन जू तो हियाँ परेशान है। अब बता भला, ए बीच के गर्मी में आठ आठ ठन लड़िका लइले बैठी हैं दुई जनी, आय? अपना का तो हियाँ जू पहाड़ है, हियाँ एक पंखा ठेकान है नहीं ना, आय? आइटम पाइटम बनवौती हैं बिना मतलब कहीं, अपने अपने घर में रहा करे, कौन जरूरत है? हमहू पंचे अपने अपने नैहरे जाई तो हमरी पंचन के भौजाई उनका नहीं परेशानी होत है। त जा तू नहीं जा अपने नैहरे, है तोहरे नैहरे में है ठिकाना। अरे तोहार भौजाई एको दिन पानी दिया है तुमका पंचन का? यही से बुढ़ंचा तुम फायदा उठाए ले जात हो, यही से जौन हमरे नैहरे ठिकाने नहीं ना। अब जाओ कानून ना घड़ा, हमारी बिटिया आए रही, सब्जी पूड़ी खीर जौन जौन कहा है, ऐता रैता सब बनाई लियो। अब बहिनी अइहैं तो खइहैं चंपा चमेलिया होरी नाती नतकुर हमार सब। जा जा खिचड़ी डाल के धर दिया, खाए चाहे सरगई जाए। बतावा भला, ई बीच की तपती दोपहरी में यहाँ बनावे बैठी हम आइटम साइटम। हमरे बस का नहीं बुढ़ंचा, गैस सिलेंडर भराई है तब तो बनी आइटम साइटम, नहीं कुछ ना बनी, सीधा सिंपल बात, खिचड़ी बनाई लिया बस। ऐसे कैसे तोहरे बस का नहीं ना? अपने मनमानी करिहन नानी, घर में हमरे रहई का है, तो हमार कहा सुने का पारी, मालकनी तुम नहीं, मालकिनी हम हन, जस कहा बस चले का पारी, समझ गए? ये बीच के गर्मी में चली उफारी चले, गैस सिलेंडर भराई दी तो हम बनौबे, नहीं तो हम ना बनौबे, हम नहीं जानी तो। समझ गए बूढ़ा, दाल भात बना के रख दिया भाई, तने बहुत हुआ है। देख ली हम गरी, आय, होश हवास है कि नहीं? यहाँ मारब घुमाए के ना बहन, सुद्ध परी जाइए। बताए दइत, जतने आइटम साइटम कहेन चुप्पे बनाए ले जाए। हमारी बिटिया आए रही, बताए दइत, आजे से सेवा करत शुरू कर दे। आई मनमानी करे, गैस सिलेंडर न भरा रही तो खाने न बनाए। दुनियन के लकड़ी कंडा भरे परे। अरे पहिले के जमाने में कौन गैस सिलेंडर धरे रहत रहे, तब नहीं हम पंचे यही सब बुढ़ंचा फायदा उठाए लइ जाती, जौन हमरे पंचन के नैहरे वाले हई जगाड़े, वहू तो साथ नहीं दिया थी। हियाँ से लड़े झगड़े के जाबे तो उल्टा भगाए दिया है। कहिहैं जा बच्ची होरी, जहाँ बेहन धरेन हुएँ रहा जा, चाहे मरव, चाहे कटव, चाहे लड़व, चाहे भिड़व। बूढ़ा का पता है ना कि हमरे पंचन के नैहरे में ठिकाना नहीं, वही से तो फायदा उठावती हैं। जाई जा बुढ़ंचा बनावे। बड़ी जल्दी लेन पाई गई है, जा बना जा जितने आइटम साइटम कहेन है। जाई जा, बनावे त परबई करी, कउनो बहाना से काम न चली। आज हमरे नंबर पर यहाँ फाटे के परत रहा सबका। जय दिन हन, जय दिन अपने बिटियन का सेवा कराए लई, नहीं जहाँ मरि जाबे, जहाँ कऊ सेवा पानी ना करी। अब नहीं ससुरी हमरे आगे तनी नौटंकी दिखौती, जौने दिन आँखी मूंदी गई हमरी, वही दिन त पानी ना पूछिहैं। हेलो, हाँ अम्मा, आधी रत्ता पहुँच गए नहरिया पल्ले। अरे बिटिया, बड़ी जल्दी पहुँची गई, काहे से आऊ तू है? ए अम्मा, हमरे गाँव का ट्रैक्टर मिली गवा रहा भाई, ट्रैक्टर टराली में बैठ के आए रहेन है। ए अम्मा, फोन एक ही खातिन करेन है कि बड़े तेज भूख लाग, का बनवाए रही भौजिन से? यही गुट्टाहे का नंबर हुआ खाना बनावे का। खीर बनवाए रहेन, पूड़ी बनवाए रहेन, जौन है कि रायता बनवाए रहेन, सब चीज बनवाए रहेन, भात है, दाल है, टेंशन ना ले, सब चीज बनवाए रहेन तोहरे मन का। चल अम्मा, तब त बढ़िया कइ दे, जल्दी जल्दी भौजी से बनाए लिए हैं। काहे से कहा सुनिन गए बनावे खातिन, वह त बड़ी नौटंकी करत है। अरे त सुनी ना, मोंगरी हमारी जिंदाबाद। चल अम्मा ठीक है, तोहिन पतवहन का कंट्रोल मा करे। नैहर का सुख चैन अम्मा बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बिटिया बड़ा नीक लागे। अच्छा ए बिटिया, आजा, गौना उन्हें बाद में गाइसु, आ जल्दी आ जा हियाँ। ठीक है अम्मा, रखी त फोन। का छोटकी कहि दे फटाफट बना, हमार बिटिया होरी आधी रत्तवा आई गई। हाँ पिंकियो के बाबा, अरे का करे आन है, गोबर पाथे आन है, मने हियाँ फ्री फंड का थोरे बैठी रहे तोहरे घर में, तोहरे महतारी का वहाँ बैठे दिया हाँ फ्री फंड का यहाँ, कामे काम तो रहा तोहरे महतारी के। चलो अच्छा ठीक है, फिर फोन रखो, हमहू जाई ड्यूटी पर का। हाँ, हाँ, जा ड्यूटी पर। यहाँ सुना, अब की तनख्वाह मिले तो पठवाए दियो, हमका कम से कम 10,000 रुपया चाहिए। 5,000 रुपया तो फेशियल, वैक्स, अपर लिप्स, फोरहेड, एब्रो, ई सब हमका करवावे के वैक्स वैक्स, ठीक है? और हैप्पी कटिंग बार कटवावे का है। बहुत करिया परी गन, गेहूं एहू कटाई में भूसा ढोवाई में है। तिनिक अच्छे से स्किन केयर एयर करी लई। तो चल ठीक है, 5,000 पठाई दिया भाई, 10,000 का करी है? 5,000 जौन बची है उनके तिनिक गर्मी के, तिनिक कपड़ा लत्ता हल्के हल्के साड़ी वाड़ी ले लिया घर में पहिरे खातिर। आ तिनिक सब सिंगार का सामान लिए कहीं यहाँ। अरे नैहरे जाए के का हुआ, ऐसे नहीं चली जाबे, साड़ी वाड़ी तिनिक नीकी नाकी ले लिया, ठीक है? हाँ, अब की बुढ़ंचा के अकाउंट में पैसा न डारे, अब की हमरे अकाउंट में डारे, बताए दई था। चलो ठीक है, अम्मा से पूछ लिया भाई, तो फिर बतउबई। मने जौन चीज का हुआ, जौन महतारी से पूछे गया हम रत्ती रत्ती बात। अरे मेहरिया आहिन तोहार मेहरिया, कौनो गैर ना आहिन। बियाह करके लाए तो का इतना हक नहीं बनत है कि तोहारी तनख्वाह एक महीना के हम धई लई? माई हो, माई हो। ई तब जैसे हमरे नंद के लड़िका ही टकलुआ होरी, हगना पदनवा होरी। ई कहाँ से आई गई हैं? इनका पाछे के घूम के देखी तो कहूँ आफती तो नहीं आई गई हमरे सर पा मोल। माई नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे अचानक ही तू पंचे आई गया। हाँ भौजी, अब कई दिन बचबे भई है, 1 तारीख से लड़िकवन का स्कूल बंद है, एक महीना का छुट्टी है, तो हम कहा ला घूम आई जाए। अच्छे, अच्छे। तो बहनी, चार ठे लड़िकवन का लइके आई है, अब चार ठे कहाँ है? आ चार ठे तोहार नंदोई संभारे, अब का हमहिन सब जिम्मेदारी लई? हाँ, दिमाग तो खैर खूबई लगाए लई जातू है, लेकिन आफत तो हमका पंचन का बावे वाली। काव करी, आज तो छोटकी के नंबर खाना बनावे का निपटी जाई, काली हमार नंबर है। आफत के द्वार आए गए सब। अब बहिनी चमेली बहिनी नहीं आई का? अब पाछे से वहू आए रही अपने लड़िकवन का लइके, नहवती धोवती रही, हम कहा हम चली तौधी। लागी भूख भौजी, जौन है जल्दी चली खाई चला अपन, लड़िकवा मारी भूखान है। हाँ माई भूख लागी। हाँ, हाँ, चला, छोटकी माई तोहारी बनौती घर मा खाना, ली लो चलाई। ए भगवान, इनके पंचन के नैहरेन मा छुट्टी बिताउब नीक लागत है। एक हमार पंचन का नैहरे वाले कहीं बोलौती नहीं, ठिकाने नहीं ने। एक हमारे जौन है बूढ़ा, जैसन छुट्टी हुई बिटियन का बोलाए बोलाए बैठाए लिया है। अब का पता बूढ़ा बोलाइन हुए कि अपने आपे चली आई हुई है दांत फारत। चली अब काल से मरी सेवा करी। इनका ऐसा कौनो उपाय सोचे का परी कि एक महीना के छुट्टी पहिया रहबे न करे, निकल लिए हियां से कल्ले कल्ले। हाँ, सांपो मरी जाए, लाठी न टूटे, ऐसा ऐसा कौनो उपाय सोचे का परी। आवत जाओ सब जने भाई, आवत जाओ, रत्ते में न खड़े रहो। अब बताओ, आई नहीं गए सब जने, आओ। पहुँच गए बहिनी नैहरे। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हे बहिनी होरी, आप लोग नैहरे वहियाँ गर्मी का छुट्टी मनावे जात हो, सब जने जातू बहिनी होरी। का करी बहिनी होरी, हम त चली आई थे, एक महीना भर रहब आराम से, खाब, भौजाइन से सेवा करब। चले रहो रे हग्गना पदनवा होरी। चले रही जल्दी जल्दी, अम्मा हमारी वनाथ होई। मेहरियन के जिंदगी झंड रहत, लेकिन फिर भी घमंड रहत है। अब का करी बुढ़ंचा, तनी आइटम साइटम बनावे बताए दिन, हमार तो सोच सोच के दिमाग खराब होई रहा, कब्बे तैयार होई खाना। अवी दांते फाड़त चली अउती होइहैं चंपा चमेली होरी, गुस्से लागत हमरे। बड़की जिज्जी चली गई आमन तरे, का बताई हमरे कुछ समझे में नहीं आवत है। बड़की जिज्जी का बहाने से बुलाए लई कौनो न कौनो, आ फटाफट काम करवाए लिए, बनवाए लिए। खाना बनवावे में यहाँ बड़की जिज्जी माहिर हैं। फोन लगाए के देखी भला का करती, कहि दई कि बहुत तेज तबीयत हमारी खराब होई गई। हेलो, ए बड़की जिज्जी, तुम कहाँ? आमन तरे हुआ, जल्दी से चलिए, बहुत इमरजेंसी, बहुत तबीयत खराब होई गई बड़की जिज्जी। हेलो, हेलो छोटकी, का होई गवा? बड़की जिज्जी पूछा ना, बस तुम चली आओ जल्दी से बस। अच्छा घबरात ना, देखो आइत है हम। हे भगवान, का होई गवा? एतनी जोर मूड़ पिराए लाग का छोटकी का? लागत सही में है तबीयत खराब रही, कौनो ड्रामा नाई करत रही। जल्दी जल्दी भागत भागत जाई। चला, बड़की दीदी का बुलाए ली ना, फटाफट अइहैं, खाना बनवाए लिया है आई। आ त मौजे आई छोटका का सेवा करे में। ए घुघुटा हो, चाह पानी दया जा, तोहारे नंदा आई, तुमका पता है कि नहीं? ई तो वैसा आई हैं बतावे जैसे हमका कुछ पता ही नहीं ना। हाँ, हाँ, पता है कि चंपा चमेली होरी आई हैं, बस चाह बनाए के दया आई तो टेंशन ना लियो। आज हमार नंबर है खाना बनाए तो कल तोहरो है, ज्यादा मजा लिए का जरूरत नहीं ना। अच्छा, तो मने तोहरे तक का खबर पहिले न पहुँची बैठ के आए रही चंपा चमेली होरी। ओ, तब कही, तब भाई आइटम साइटम बनावे जाए रहे हैं। लागत बुढ़ंचा ऑर्डर जमाए दिहिन। का होइगा रे छोटकी? का होइगा बड़कई जिज्जी, काहे मारी एतनी हाँफत हाँफत चली आई है? अरे हाँ छोटकी, फोन करके बोलाइस कि जल्दी आ बड़की जिज्जी, हमार तबीयत खराब। का होइगा रे छोटकी, सब ठीक तो है? ए बड़कई जिज्जी, हियाँ सब ठीक है, नखरा करके, नाटक करके, फोन करके तुमका बोलाए लिहिनी, मने खाना बनवावे खातिन। अरे बुढ़ंचा ऑर्डर दे दिहिन, ई बनाओ, ऊ बनाओ, यही खातिन बोलाए लीन, काहे कि इनसे तो सपरी ना कुछ। हाँ तो का भवा? ए बड़कई दीदी, चंपा चमेली बहिनी होरी आई हैं, अब बड़े आइटम कहिन बुढ़ंचा, पूड़ी कहिन, सब्जी कहिन, खीर कहिन, रायता कहिन, सब कहिन। अब तुमका तो पता ही हम एतना बनाए वनाए नहीं पाइत है, हमका ज्यादा नीक बनावे आवत नहीं, खातिर तुमका फोन करके झूठी का बहाना करके बोलवाए लीना है, माफ कर दिया बड़कई जिज्जी, लेकिन जल्दी जल्दी बनवाए लियो। बताए नहीं सकत रही काहे खातिर बोलाई थे? हमार बीपी हाई हुए लागी सुनी के ई बात कि तबीयत खराब है। भागत, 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 भागत आइन मारी वही में हाफी गए ना। माफ करे बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, तुमका बनावे के नहीं खाना इनके साथे लागी के बताए दई थे। तोर काहे पेट पिरात जुल्फाही? हम बड़की जिज्जी से बात कर रहे हैं, तो ऐसे नहीं बात करी रहे ना। बड़की जिज्जी जान लियो, अगर खाना बनाए तो नीक ना होई, हम बताए दई थे। कही तो लड़त ना जा दुई जनी, उखरी ना परे काली की तरह। अरे जब उबे भाई तो बनवाइन लई, अब चंपा चमेली बहिनी होरी आई हैं तो चलो जल्दी जल्दी अपन सामान ले ले आ बनवाई थे। हम कही तो बड़कई जिज्जी बनायो ना, नहीं हमसे बेजा ना होई, बताए दई। अगर इनके नंबर पर खाना बनायो तो समझ लियो काली तुमका हमरे नंबर पर यहाँ पूरा खाना बनावे का पारी। देख लिहा बहिनी होरी कैसा जोर जबरदस्ती कर रही दुई जनी। हाँ तो का भा, बड़कई जिज्जी बनाई दे रही है तोहरे नंबर में, टेंशन ना लियो। बतावा ता भला, मने इनके नंबर पर बनाई तब उन्हों उनके नंबर पर बनाई, और फिर अपने नंबर पर बनाई। मने तो हमका साल के 12 मास कहीं छुट्टी नहीं, दुई दुई देवरानिन के होत भाई कहीं छुट्टी नहीं। नानी होरी इतनी देर से घोराई, हमारी बिटिया आई बैठी, नाती नतकुर सुनाई नहीं परत, चाह नाश्ता पकौड़ी उकौड़ी बनाए के ले आओ। ए सासू अम्मा, तुम बैठो बे, फटाफट अब चाह नाश्ता पकौड़ी सब आए रहा। तोय काहे का चली आई मोटकी, तो गए रहा आमन तरे आम रखावे, फिर आमन तरे के हवे? ए सासू अम्मा, आमन तरे काकी कहिया कहिया ना, काकी रखौती हैं। कौनो बात नहीं सासू अम्मा, बहुत आइटम साइटम बनवावे के रहा तो हम कहला बनवाए ले जाए जल्दी जल्दी। आम एक कौ टूरा तो बतौबे मोटकऊ तुम कहाँ गए रहा आम रखावे, काकी के माथे छोड़ के आ गई, चाहे काकी चोराए लुकाए के टूर लिए धाई लिए। जल्दी जल्दी आलू का पकौड़ी, पियाजी का पकौड़ी बनाए के ला, हमारी बिटिया होरी भुखानी, फिर खाना वाना दियो बनाए के। आह बड़की जिज्जी, जल्दी जल्दी बनाए लीन जाए। जल्दी जल्दी यह कुम्हड़ावा काट दिया, बस सब्जी छौंका का रही गा, सारे आइटम तैयार होई गए। हाँ बड़की जिज्जी, सही में तुम ना होतू तब भाई हम बनाई ना पाई। ध्यान रखे बड़की जिज्जी, इनके नंबर पर बनाई डारे तो हमरे नंबर पर जौन जौन बूढ़ा ऑर्डर करी है चंपा चमेली होरी सब बनवावे का पारी। बनवा लिया बच्ची होरी, बनवा लिया, अब सबसे बड़ी सजा तो हमारी नहीं है। गोदिया मा खेलै ललनवा, भौजी के अंगनवा। गोदिया मा खेलै ललनवा, भौजी के अंगनवा। भौजी के अंगनवा हो, भौजी के अंगनवा। गोदिया आई गई। नाहीं, नाहीं, नानी होरी गवनई गाय लियो, गवनई ज्यादा जरूरी है। हमार बिटिया भुखानी बैठ, हमार नाती नतकुर, ऊ नहीं जरूरी है? अरे भौजी होरी, जनतू है कि अम्मा तिनके नहीं हम ओंगरी उठाए लियात है। अरे सेवा पइहाँ ध्यान दिया, तोहारी नंद आई है, ऐ। सेवा तो तुम्हारी कौनो दिन ऐसा करउबे ना कि भाग ठाड़ी होई अपने ससुरे का। बस सासू अम्मा का कहूँ का चली जाए बस। का आय रे भुनभुनात ही, अब कुम्हड़वा कटिहा कि ना कटिहा? आइथ सासू अम्मा, काटिथ है। चल बिटिया चल, दुआरे बैठी, चल सब्जी बन जाए, छौंकी दिए तो फिर खा, पाकि जाए तो। नैहर का सुख चैन भौजी बड़ा नीक लागे। या बुढ़िया जब देखो जब, जब देखो जब मोंगरी निखारे रहत है। ला बड़की दीदी, जल्दी जल्दी हम काटी दई, तुम छौंकी दियो। बच्ची जल्दी जल्दी काटी दे बे, छौंकी, अबे तो मार खाए में यहाँ बची गई सब जनी, नहीं बे पिटाई जातू। जब तक छोटकी सब्जी काटी ले तब तक भैया बहिनी उनका नाम पढ़ी लई। पहला कमेंट है जो कि हम पिन कर दिया रहा है, प्यारा कमेंट है, लेकिन ना है कि भोला के नाम से आईडी है, भोला, भोला के नाम से। लेकिन ना, मैं आपके वीडियो लाइक करती हूँ, कमेंट भी करती हूँ, आप मेरा नाम नहीं लेती हैं बड़की जीजी। और लिखिन ना है कि लक्ष्मी मिश्रा कानपुर से। तो हाँ बहिनी, लक्ष्मी मिश्रा बहिनी, आपका नाम ले लीने गा है, कानपुर से हो, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मांडवी मिश्रा बहिनी का, लिखिन ना है, कुछ भी हो छोटका मंझला की लड़ाई नहीं रुकती। और लिखिन ना है कि उसे या तो बड़की जीजी बंद करा सकती हैं और या फिर मोंगरी और हमारी बड़की जीजी गवनई तो बेस्ट से भी बेस्ट गाती हैं। तो बहुत बहुत मांडवी मिश्रा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट रहा अर्पित ब्लॉग के नाम से आईडी, लिखिन ना है कि कलुआ के सिर में तो बहुत जुआँ है। हाँ भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। जुआँ तो रहबे भाई कलुआ के सर में। हाँ, बहुत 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 प्यारा कमेंट रहा, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है नेहा सिंह बहिनी का, लिखिन ना है, बहुत अच्छी वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अर्पित ब्लॉग के नाम से, फिर से लिखिन ना, भूत वाली वीडियो बनाओ प्लीज दीदी। ठीक है भैया, रिक्वेस्ट एक्सेप्टेड है, फिर बनावा जाई कभी नेक्स्ट वीडियो में टाइम मिलेगा तो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरिता यादव बहिनी का, लिखिन है, वेरी नाइस हल्दी सॉन्ग जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जय प्रकाश भैया का, लिखिन है, बहुत अच्छा वीडियो मोटका जीजी, मंजू साहू त्रिवेदीगंज से हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद मंजू बहिनी आपका। अगला कमेंट है राधा राम के नाम से, लिखिन है, नाइस वीडियो सॉन्ग एंजॉय। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी राधा बहिनी आपको। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, कल्लू की बत्तीसी। हाँ बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि गांव का सीन देख दिल खुश हो जाता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है मिस्टर आनंद कुमार के नाम से आईडी, लिखिन है कि बहुत अच्छा। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, सबसे अच्छा गाना जिसकी शादी है उसने गाया। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी आपको। अगला कमेंट है सरला राव के नाम से आईडी, लिखिन है कि नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है, सबसे अच्छा गाना गाया जिसकी शादी है उसने गाया, मेरा तो हंस हंस के पेट दुख गया। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरिता यादव बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विभा वर्मा का, लिखिन है, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि ललका की बिटिया भी फैशन में आगे है, अभी से बाल नीले नीले, मजा आ गया। हाँ बहिनी, सही कहे, आजकल की बिटिहनी बहुत फैशन में आगे हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी, इतने प्यारे प्यारे कमेंट करे के लिए आपको। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है कि दिल छू लिया इस वीडियो ने और मजा भी आया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी किरण सिंह बहिनी आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि हल्दी का गीत बहुत सुंदर लगा, नाइस वीडियो। संध्या ज्ञानपुर से। छोटका और मंझला की लड़ाई भी बड़ी मजेदार होती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद संध्या बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से आईडी है, लिखिन है, वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि बिटिया ने भी अच्छा गाया, सबने भी। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहिनी आपको। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि ललका दखिनहा जीजी की लड़ाई देखकर तो बहुत मजा आता है। मोटका जीजी गीत तो कमाल का गाया आप लोगों ने। बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है सरनजीत के नाम से, सरनजीत जाटव के नाम से, लिखिन है कि नाइस वीडियो दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है आदर्श के नाम से, लिखिन है कि बिना छोटका मंझला की लड़ाई के बिना मजा भी नहीं आता है। सही कहे भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आदर्श भैया आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि ढिसुम ढिसुम हो रहा है, तुमको मजा आ रहा है। सही कहे बहिनी, बच्चे भी मजा ले आते रहे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी के लिखिन है, कलुआ देख के अच्छा लगा इतने लंबे टाइम बाद। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी के लिखिन है कि मम्मी कह रही हैं ब्याह वाला गाना सुना दो, बहुत सुनने का मन करता है पुराने जमाने वाले, मम्मी के कहने से सुना देना। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपको, बहुत प्यारा कमेंट करे हुए। और ठीक है, होइ सकत है नेक्स्ट वीडियो में आपका हम जरूर ब्याह वाला गाना सुनाई, ताकि आपकी भी ख्वाहिश पूरी हो जाए। और बहुत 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 दिल से धन्यवाद मम्मी जी आपको। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से, लिखिन है बड़की जीजी हल्दी गीत बहुत अच्छा गाया, आपकी आवाज बहुत प्यारी है बड़की जीजी, आप बहुत अच्छा गाती हो। निधि राजपूत। निधि बहिनी, सबसे पहले आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है। और बहिनी, ये तो आप सभी लोग का आशीर्वाद है कि हम सबकी आवाज आपका पसंद आवत है और बहुत अच्छा लागत है आप लोग इतना प्यारा कमेंट करत हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद निधि बहिनी आपको। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि यही बीत की जेठानी घूरे मा पड़ी रहती हैं, डायलॉग मुझे बहुत पसंद। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। छोटका मंझला की भी डायलॉग गजब का है बहिनी। हाँ, बहुत बहुत दिल से, तो बहुत प्यारा कमेंट रहा अलीजा बहिनी आपका। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि बहुत अच्छी लगी वीडियो, रोती नहीं काहे बिटिया, मम्मी कह रही हैं। आजकल की बिटिया कहाँ रोती हैं मम्मी जी, आजकल की बिटिया देखे नहीं दांते फाड़ के बैठी जाती, आजकल जुगे जमाना यहाँ लागा। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी, हमारे लोग के टाइम का जमाना गवा मम्मी जी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको मम्मी जी। अगला कमेंट है अनीता सिंह बहिनी का, लिखिन है कि हम तो दिन भर देखती हूँ, अनीता, पटना से। बहुत, लिखिन है वाला वीडियो नहीं आया, भूत वाला वीडियो। अच्छा अच्छा बहिनी, जरूर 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 लाएंगे भूत वाला वीडियो। आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप पटना से देखती हैं, बहुत बहुत प्यारा कमेंट है। और पटना से तो आपको लैंग्वेज हमारी समझ में आती है, जरूर कमेंट लिख के बताइएगा। अनीता सिंह बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी के, लिखिन है मम्मी कह रही हैं पतरी डाले वाले जमाना गए। सही कहे मम्मी जी, अब तो बफर सिस्टम चलत है, पतरी डाले वाले जमाने चले गए। हमें पंचन के टाइम में यहाँ सीधा पतरिन में खवावा जात रहा, बैठा है भुइयां में। अब तो सीधा खड़े खड़े कुकुर भोज खाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद वैसे मम्मी जी, बहुत अच्छा कमेंट रहा है। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी के, लिखिन है कि रोज वीडियो लाया करो, जो वीडियो कहे थे उस पर वीडियो बना दो। ठीक है बहिनी, जरूर कोशिश करा जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। और रोज वीडियो भी कोशिश करी थे, कौनो कौनो दिन बहिनी नहीं आ पावत, वही के लिए दिल से माफी चाहित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है फिर से भोला भोला के नाम से जो आईडी है, लिखिन है कि इस बार मेरा नाम भी लीजिएगा और इंतजार कर रही हूँ। अच्छा हाँ बहिनी, अभी तो आपका कमेंट सबसे पहले पढ़ेन है और बहुत बहुत दिल से धन्यवाद। फिर से आपका कमेंट पढ़ दिया है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से जो आईडी है, लिखिन है छोटका मंझला भी गजब करती हैं, हमेशा लड़ाई करती रहती हैं। छोटका मंझला की लड़ाई तो बड़की जीजी आपकी सास की मुंगरी ही बंद करा सकती है। मुंगरी सासू माँ, सही कहे बहिनी, सासू माँ की मुंगरिन से डरती हैं, बाकी तो ई लोग डरे वाली तो है नहीं, दिन भर कुकरियो बिलरिवन की तरह लड़ाई करती हैं हमरे घर मा। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, इतना प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि तसला ले आई, ये तो अपने भाषा में काहे परात है। हाँ हाँ बहिनी, परात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से अलीजा खान बहिनी का, लिखिन है चाय का कप है या नहाने वाला मग। सही कहे बहिनी, बड़े बड़े हैं, तो सोचित है कि छोटे साइज के लइ लेई चाय के कप तो ठीक है रहा है, बहुत बड़े बड़े हमरे घर मा। खैर, आप लोग बहुत नोटिस करत चीजन का तो बहुत अच्छा लागत है, बहुत फनी फनी कमेंट करत हो और बहुत बढ़िया बढ़िया कमेंट है। अलीजा खान बहिनी, आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राखी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, हम वेट कर रहे थे, आज let I video. हाँ बहिनी, लेट आई रहा है कल वीडियो, तो वही के लिए माफी चाहित है, I am so sorry। बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहिनी आपको। अगला कमेंट है जिला उन्नाव से, लिखिन है बड़की जीजी आप ना हो वीडियो में तो वीडियो अच्छा ना लगे और छोटका मंझला की लड़ाई ना हो तो ऐसा हो ही नहीं सकता। लड़ाई होती है छोटका मंझला की तो भी वीडियो अच्छा ना लगे। सही कहे बहिनी, हर चीज वीडियो में अच्छा लागत है, तीखा मीठा खट्टा हर स्वाद आवे के चाहिए। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट फिर से आदर्श भैया का, लिखिन है कि नाइस this video, एक वीडियो छोटका की चोरी वाली वीडियो बनाओ। ठीक है आदर्श भैया, आपकी रिक्वेस्ट जरूर पूरी करी जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट फिर से राखी बहिनी का लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। हाँ, साधना बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का लिखिन है कि लड़ाई के बिना मजा नहीं आता, वीडियो से स्वाद आ जाता है। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा, बहुत अच्छे अच्छे कमेंट आप करे हुए, बहुत अच्छा लगा अलीजा खान बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो लास्ट कमेंट है सुनीता सिंह बहिनी का लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी। यही के साथ काल वाली वीडियो में जो भैया बहिनी कमेंट करिन ना, उनके सबके नाम ले लीन गए हैं भाई। और कैसा लगा आपको आज का वीडियो में? नंद आ चुकी हैं, तो भाई आगे अब वीडियो में का होए वाला, आप लोग वेट करत जाओ कल की वीडियो के लिए। तो आप सभी लोगन का आज का वीडियो कैसा लगा, तो जरूर कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिखें। और वीडियो का देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिन करो। हमरे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब जरूर कर लीन करो। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, पुराने वाले तो सब्सक्राइब कर रखे हैं लोग। तो भाई यही के साथ आप लोग हमारी वीडियो का आगे बढ़ावत जाओ, चैनल का आगे बढ़ावत जाओ। आप सभी की मोटिवेशन के बहुत जरूरत रहत है। तो बहिनी होरी, हमें ये नंदे आई गई हैं, 1 तारीख से बच्चन के आप सबके स्कूल बंद होए वाले हैं, तो 1 महीना की छुट्टी पाए गई। आप लोगन की नंदे आवे वाली हैं कि नहीं, जरूर कमेंट करके बताओ, आई हैं कि नहीं, तो जरूर कमेंट करके बतावत जाए। यही के साथ भैया बहिनी लोग दिया जाए इजाजत, अपनी अपनी राय जरूर लिख के बतावत जाए कमेंट बॉक्स में। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।